दोहाई भैया की। हमरे बस के नाहीं भाई साहब, इतना घामे में जौन हम चली ढलैया करी। न, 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 नाहीं भाई, चाहे हम 4000 रुपये देई ने, तब हम आइब ने। अरे राजू, लुकिए धूप हो सरवा, अब आए जौन घामे में कराही ढोवत ढोवत पता लगा जौन पट से नी नाच गिर जाए, कुल पैसा निकल जाए गाड़ी के ही। नहीं भाई, हम ना रात, पहले हमार बतिया सुने, रात वाला अगर रहे, रात के काम रहे, हमें 500 रुपये देई, तबो करब, लेकिन हम इतनी गर्मी में बतावा जौन हम कतई हमसे होइ नहीं पाए। अरे खर्चा बर्चा का टेंशन ले यार, खर्चा बर्चा मेहरारू हमार सिलाई कई हमें देत, खर्चा बर्चा हमार चलत है। हाँ, राती वाला तो बता यार, हम जाए ना पाए दिन में। हाँ। का हो? हमका कहते जाते गाँव में हम ब्लाउजी के सबका नाप ले, ठीक ना? देख गए रही ना, नाप दे रहे, इधर उधर गड़बड़ाई के बा। तो पहले इधर पूछ देवे जाना, खुचुर खुचुर ना दे। हाँ, दिन भर बैठा रहबा, इना कहबा कौनो काम धाम कइ लेई। तो काम कमाई कमाई खियावत है, एकर का मतलब है? तू कमावा धमावा ना, हाँ? अरे कमाई खियावत है, जग जीत ले है का? जग ना जीते थे तब तो हम कुछ तो कह दिए थे, तोरी नहीं तो बैठी तो ना है। कुछ कह दिए थे, माने आदमी अगर कमाई खियावे तो कौनो बात नहीं, मेहरारू खियावे तो रोज जन कमाई खियावत है, कमाई खियावत है, खर्चा बर्चा देत है। अब हम खर्चा बर्चा दे जो कमाई कितना दिया, कितना तू दिया हमार बतिया नहीं दे। जब से बियाह का है तब से हम ही सियत है, पूरत है, उनकर धान काटत है, उनकर है करते, तब से घर खर्चा चलत है। दिन में काम ना करबे भैया, घाम लगे, देह जर जाए, गोराई कानों से करिया हो जाए, ई सुनात है। और हम चूतिया है जौन इधर उधर लुक लुकात रही थे। चूतिया ना चूतिल्ली। दिमाग का। और ये बतावा, अब कैसे, मतलब, सुनात है बहुत तहार उल्टा सीधा। कौन उल्टा सीधा रे? अरे उहइ, उहइ जौन कानों से आई बाटे। के आई हो? मरठनिया, वो एक चक्कर में लुचुर पुचुर, लुचुर पुचुर चलत है, हाँ? कैसन, कौन मरठनिया? हम कौनो मरठनिया फटनिया हम ना जानी। अरे वो बम्बईया भौजी, बम्बई जौन लव मैरिज के भाग के आई बाटे। कौन बम्बईया भौजी? हम कौनो ना जानित रे। अच्छा। पागल का जनी के। पता न कौन बम्बईया भौजी मरठनिया, हम ना जानित केहू के। अच्छा, एकर मतलब दूध के धोआ, हाँ? कैसन हम चक्की में पीसा देते? बात का साफ साफ बताओ। देखा, हम सुने तोहार ओसी चक्कर चलत है, समझा? के बताए से? अब चाहे जे बताए, खबरी है, कोई भी आके बताए सके, जरूरी थोड़ी है तोरे घरे में नहीं बतावे। नहीं, जे बताए होए, जौन सार हुई, ओकर खुदे चक्कर चलत होए, हम जौन बिगड़ा रहा होए, तो सुना। जोड़ गांठ देस। उ बात जाए भाड़ में, उ कहे सा हमार मन रहा पूछ लिए, ठीक? लेकिन इतना याद रखे ना, जौन दिन अपने आँखी देख लिए, मरठनिया नहीं, कौनो को भी देख लिए ना, तो तोहार उ दशा होए, उ दशा होए ना कि तू सपने में ना सोचबा कि भगवान ई ऐसे कह सकत है, ठीक? इतना याद रखे रहा। पगलई है का तै? हैं? तै केहू से जौन हुए करिया है कि गोर है, छछुन्नर है कि चुरैन है, कैसे ते कमजोर है, जौन हम केहू दूसरे ताके। दरअसल बात ये है ना, मर्दन के खे जात ये है। रोज दाल भात खात खात ना उब जात हैं, तो महीना में पंद्रहिया में दसहिया पे एकदम मुर्गा मछली चाहत। ऐसन मर्द ना आए हम, हमें अंदमन जिन सोच। ते इतना सुंदर खुदई है जौन तैके हम बिना देखे रही ना जाते, तो हम दूसरे का करे देखा जाए? पागल का जनी के यहाँ के। अच्छा। सीधा शक करत हमरे ऊपर फालतू। ठीक है, तब हम जाते कानून से नाप उप ले, ठीक? और जे कहे रहा उनका तो हम बजाई लेबै। और संझा के हमें 100 रुपया दे दे। ठीक है, नाप लेके अउबै, एक जने के ब्लाउज दिए है, उनसे पैसा लेके आए तब देब, ठीक ना? जात है, और सुना, दुआर छोड़ के हटा जिन, यहीं बैठा रहा, कुछ नहीं करता, कम से कम दुआर मुहार देखत रहा। नहीं, तोरे जाते मार बान फुर होई लेबै। अरे हाँ, का जात है? यहीं रहा, हमें ज्यादा समय लगे ना, हम जल्दी ही आई, ठीक? हाँ, तो हम हिले वाला ना आई, ना हिलब ना केहू के हिले देब, हाँ, माछी एखे ना घुसे यहाँ। ये सरवा कवन जवन हुए जोड़े घटाए हुए, कौनो जवन हुए में बोलत बतियावत के देखत नाई रहन। देखे हुए सारे कौनो जवन कौनो कुछ करत थोड़ी देखे, बोलत बतियावत के बोला, सभई बोलत बतियावत है। एक काम करी, गए दोपहरिया में 4-5 घंटा के पहले यही ने, अब दुनिया के नाप लेही, ब्लाउज देही, सबकर जो है ना 4-5 घंटा लागे, तब तक चली अपने मलवा से मुलाकात करे आई। अगोरत होए बेचारी हमरे इंतजार में एकदम परेशान होए। आवत है बम्बैया भौजी, भगवान जाने लाइन मारत मारत एकदम थक गई बतियावत बतियावत। आज तो कह दे भौजी हमें चाहे, सीधा एकदम मेन पॉइंट कह दे भौजी हमें आज चुम्मा चाहे। और चुम्मा जब दे देही, तेकरे बाद तब जौन हउए भाई, एक एक सीढ़ी चढ़ब। चली निकल लेई, तो कहीं ऐसन हो जौन हो जल्दी आई जाई। बतावा, इतना बड़ा लंबा होइ गया सेम, अब एक्को गुच्छा खाए के मिला ना, सीजन लागे सरवा चला जाए का? अब का करी सरवा, समझ में ना आवत है। का हो बिलराइन? का ये चचा, तोहे ढंग से नमो ले नहीं होते का, हाँ? अरे तू है काची पेलराइन? पेलराइन ना, टेलराइन, टेलराइन। हाँ भाई, भाई कहा थे, ई कहा थे पतोहिया। हमारे एक चड्ढा सिए के रहा रे। चड्ढा हम ना सी। बड़का डोरा लगा देते, लसरा चलत। अब जानते गर्मी आई गई, एके पहने में बड़ा सांसत हो जाते। हम कहा थे, अगर तुम्हें ब्लाउज सियावे के तो ओकर नाप दाम ब्लाउज सी देते, लेकिन हम चड्ढा फड्डा ना सी। अरे ब्लाउज हम का करे पतोहिया, अरे हमार चड्ढा सी दे, देखत है एकदम संभारे में तकलीफ हो जाते। चड्ढवा सी दे और बड़वा डोरा तनी लगा सिए, लेके आई कपड़वा। भाड़ में जा, हमें सिए के नहीं तोहार। ढोढ़ी में पानी तोहरो आड़े लागिए बुच्ची। ले, ले तोहरी, ला आवा हे तोहरी, आवा बैठा। तनिकिस गाना गावे लागन है, तुरंत भन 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 आई कहे लगू कपारे पे। बैठा, कहाँ गऊ? आ, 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 आवा, आवा, ले, ले। अरे, इन्हें इतना परेशान कइन, इतना परेशान कइन आइन। सोवे ना जाते, बताओ, सोवे जाते, नकुरो में हल जाते, नकुरो में गाना गाते, मुँहे में हल जाते हैं। अब गाना गाय के चलते, हाँ? राती सो मच्छर परेशान करे लगे, दिन तो माछी परेशान करे लगा थीन। मने करत का करे? आवा, आवा, एनिया, एनिया, एनिया आवा, तोहरी एनिया आवा, तोहरी मसाला, मसाला, मसाला रे, मसाला। खुर्र देनी उड़ा थी, पाए रे, पखना, पखना तोड़ दे, पखनवा तोड़ दे, तब देखी तोहरी। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो। का पतोहिया? ओ कहा थे अम्मा कहाँ हैं? अम्मा, अम्मा बाटी ले, कौनो काम रहा का अम्मा से? हाँ, वो बुलाए रहे ना, उनका नाप ओप लेके रहा, ब्लाउज सियावे के रहे। अच्छा, अम्मा कहाँ बुलाए हैं? बैठ, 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 बता दी, बैठ, बैठ, बैठ। अरे बैठ, बाबू, उतना समय ना आए बाटे। अरे पतोहिया, समय ना समय निकाल, बैठ। हम बता दी कहाँ बाटी, बैठ, बैठ, बैठ। अरे पतोहिया। अरे बाबू। खटिया में, खटिया में तो बाबू, हाँ, कैसे हम ऊपर बैठ जाई? अरे बाबू, साबू छोड़ जाने, एक काम कर, खटिया बैठ, खटिया, खटिया बैठ, खटिया पे, खटिया बैठ, खटिया बैठ। अरे नाही, आप ससुर हाँ। एक बात सुने, पतोहिया, ससुर पसुर के तेल ले जाने, ससुर पसुर तो क्यों ना है? हाँ? तो हमार पतोह है, बस बात खत्म। चल बैठ, बैठ, खड़े, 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 खड़े। हाँ, बैठ। तेरे ससुर बैठ, एक बैठ। और पतोहिया कुल ठीक ठाक, ठीक ठाक बने? हाँ, ठीक बा। कहते अम्मा कहाँ हैं, बताउते तो हम नपो ले लेती, बहुत काम बाटे गाँव में, तीन चार जने के बतावा थे अम्मा कहाँ हैं, अम्मा, अम्मा बतावा थी कहाँ गई अम्मा ना? का थी? हाँ। हाँ, काम धंधा बढ़िया चलता? हाँ, बढ़िया चलत। अम्मा कहाँ हैं? अच्छा, हाँ, अम्मा, अम्मा कहाँ हैं? या तेरी पगले के, एक पगले से पीछे छूटा, दूसर के पहुँच। अम्मा कहाँ गईं? अम्मा कहाँ गईं? अम्मा। अरे यार बाबू, अम्मा कहाँ हैं? नहीं का बताओ, हम नाप ले जाई। अम्मा किहर गई? किहर अम्मा गई? अम्मा किहर हैं? ई है, ई हमार है, ई तोहार है, ठीक? उ तो हमें पता भी तोर बा, हमारा भी। अम्मा किहर गई? अरे पागल इंसान, कहाँ चली आई है ये बुढ़िया? लेकिन कानून से आज जरूरी रहा बाहर जाके। अम्मा पता है, अम्मा कहाँ गए हैं? हमें याद करे चाहे अम्मा कहाँ गए हैं अम्मा? हट कहाँ नहीं बुढ़ो? तारे पास दिमाग उमाग बा का? धाई यहाँ, धाई हुआ, धाई हुआ, चारों छुए जाता, हाथवा डाल देबा का हमरे में? हाँ? दबा चाहता है का? कब से पूछे थे कहाँ है, ना मालूम बा, कहाँ ना मालूम बा? केथा बदे आए पता ये तय? नाप ले, नाप ले आई है, नाप ले। केथा के नाप ले आए, केथा के? कब से ये बता दे कि हाँ, उनका ब्लाउज के नाप ले एक बा? है, ऐसे ना पता ये, हमार नाप ले जाने, हमरो नाप ले ले। एक काम कर, हमरे निगोटा के नाप ले ले, हमारा ने तेको खोल बताना कि जो लटका रात ने ऐसे ऐसे झूला था। अगर एक काल बाद में सुना? निगोटा लगे बाद में ठीक रहे। ससुर ना, तू महासुर हा। हम ना केवल लेडीज आइटम सीत है, जेंट्स ना, ठीक ना? अच्छा, लेडीज आइटम सीत है, लेडीज आइटम। हट! का हवे? चांस मारत हा, लाइन मारत हा, शर्म नहीं? चांस नहीं मारत हई। हमार बुढ़िया गए हवे, याद करते गए, दो बाथरूम करे, फ्रेश हो गया, बगल, बगल, तो ये बगल। पहले नहीं बता पाता कहाँ गई बाटे, हमको कम से कम चली गई होती। भौजी, ए बम्बई वाली, बम्बई वाली, आ गया तेरा आशिक तेरे द्वार पे। क्या देवर बाबू? आ गया तेरा आशिक तेरे द्वार पे। अरे काहे इतना तड़पाती हो प्यार को। वाह भौजाई वाह, भगवान जाने जवन साड़ी पहिरे हऊ ने, एकदम जान मारत हऊ। है ना, 1000 की साड़ी है ये, भले ही हल्का है, थोड़ा सिंपल है, लेकिन इसका एक फायदा है, बताऊं? कौन फायदा? इसको गर्मी में पहनो ना तो गर्मी नहीं लगती, बहुत ठंडी, जैसे एसी चल रही हो। काहे को मन मतलब होल है का, मतलब हवा अंदर जात है? हाँ, इसमें ऐसा ऐसा छेद है ना जिससे हवा हर जगह जाता है। अरे बाप, पर तब तो भौजी जवन हो गए, वही छेदे काहे ने, हर छेदे में हवा पहुंच जात होए। जा देवर बाबू, तुम भी ना। तो वही कहा था भौजाई, जवन हुए छेद हुए तो भाई, जब अंदर हवा जाए तो मतलब पूरा वायुमंडल जवन हुए ठंडा हो ही जाए। समझ गए ना? हाँ। वैसे आज बहुत लेट आए हो। भौजी, एक बात बताई? क्या चीज? आज एकदम जान मारत हऊ, लल्लन टाप लागत हऊ। एक बात बताई भौजाई? क्या चीज? ओ, भैया जौन हो गए, फोन ओन कइके मतलब तोहे बोलौते न बोलौते त ना कि वो चली जाते बम्बई फिर से? नहीं, कहाँ, फोन तो करते हैं लेकिन बुलाते नहीं हैं मुझे। हाँ। बोलते हैं, "वही गाँव में रहो, अच्छे से रहो, सबसे मिलजुल के रहना", बस यही सब। देखो देवर बाबू, छुओ मत, ठीक है? काहे के? क्या काहे के? मुझे तुम्हारी पत्नी से बहुत डर लगती है। वो जब भी यहाँ से गुजरती है, मुझे ऐसे आंखें बड़ी कर करके देखती है जैसे चुड़ैल हो। मैं तुम्हारी पत्नी से बहुत डरती हूँ, मुझे छुआ हुआ मत करो। देख भौजाई, उ तोहे आँख फाड़ के नाहीं देखत, उ तोहे देख के जरत है। जरत है के नाते तू भाई शहर के रहे वाली हो और बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरे तू, बढ़िया बढ़िया लिपस्टिक लगावत हो और ओसे जौन हो कहीं गुना तू सुंदर हो, फर्स्ट क्लास, और उ छछुंदर हो, तोहे देख उ जरत है। देखिए देवर बाबू, बात ये नहीं है। वो जिस तरह से मुझे ऐसे आंखें बड़ी कर करके देखती है ना, मुझे लगता है गांव में कोई हम दोनों के बारे में चुगली की होगी, पक्का। जवन चुगली करे होए ना, वो सार देख के जरत होए। अब तोरे साथे अबे तक हम करे क्या है? कुछ करे है? नहीं। हैं, कि छुए है? नहीं। कि चुम्मा ले है, कुछ करे है? नहीं देवर बाबू, ये सब आप थोड़ी करेंगे। तब केथा चुगली करी? अरे भाई, बतियावत के जौन केहू देखे होए, तो बात तो केहू से आदमी कह सकत है। हाँ। रही बात हमरे मेहरारू के, टेंशन जिन लो, एकदम पागल, पगलेट है। जैसे कहा तोहरे बारे में बताई थे ना कि बम्बैया भौजी ऐसे, बम्बैया भौजी वैसे, बम्बैया भौजी एकदम जलपरी हैं, बम्बैया भौजी एकदम गरी हैं, बम्बैया भौजी एकदम चाँद के टुकड़ा हैं। इहे सुन के ओकरे खौलत है, काहे जौन अथुआ करत हैं। ते भौजी देखा, आज ने वारा न्यारा करे बदे आई ही। मतलब? मतलब देखा, तू चाहे जवन कहा थू, हाँ। कुल करी तोहार काम, तोहे दवाई देवाई थे, सड़क काम तोहार जौन हम कई देई थे। ते अबहीं तक जौन हवे तोहार काम ज्यादा बा, हमार काम एक्कौ ना बा है। तुम्हारा कौन सा काम है? मुझे बोल दो, मैं कर दूंगी ना। हाँ, वह तब भौजी, चला आज घरे में। किस लिए? चुम्मा? अब हाँ, चुम्मा जौन भैया जौन हउवे, जौन भैया के साथे करू, उहे जौन हउवे। देखिए देवर बाबू, आपको तो पता है ना, मेरा लव मैरिज हुआ है, जिसकी वजह से पूरा गांव वाले मुझे किस नजर से देखते हैं। और तुम्हारे साथ चुम्मा लेते हुए या फिर घर में घुसते हुए कोई भी देख लिए, तो सोचो ना देवर बाबू, मेरा क्या नाम रह जाएगी, क्या इज्जत रह जाएगी गांव में। अरे भौजाई, जब केहू देखे तब ते, हैं? अरे भाई, चलत है जौन फरसेनी जौन चुम्मा उम्मा लेबै, और कम से कम भाई तोहार इतना बड़ा फैन है हम, तुम्हें इतना लाइक करी थे, इतना पसंद करी थे, बिना तुम्हें देखे रह ही नहीं जाए। यहाँ इतने बड़े बड़ी सेलिब्रिटी अपने जौन फैनन की इच्छा पूरी करत हन, हम तो तोहार जौन हुआ कहिए गुना बड़ा फैन है, तू एक जौन चुम्मा नहीं दे सकतू? दे दूंगी, लेकिन बाहर नहीं। घर में। हाँ, हाँ, तब तो और बढ़िया बाटे। हाँ, चला भौजाई, चला। ठीक है। हाँ, चला। आ जाओ। पहले चला सही, देखा चुम्मा लेत है, का का लेत है। आने वाली है मिलन की घड़ी। अरे सारे, ई तो भौजी के लिए घरा में लिए। एक काम कर ने, चल एकरे मेहरारू बता देवा जे, अउर झगड़ा होए, बड़ी मजा आए। बहुत सही, यह तो हम हेरत रहे गाँव गाँव घूम के, केउ पकड़ाए तब मजा लेई। हाँ, चल, चल, एक काम कर, चल। दिमाग है। देखा बुढ़ऊ, तू अपन आदत सुधार ले, नहीं अरे का पतोहिया? अरे का काकी, आ गयो, चल। हे काकी, जल्दी से ना, तू अपन नाप दा और हम निकली यहाँ से। पगलन के हम आ गए हैं। हाथ उठावा। कहा थे पतोहिया, कई दिन में सी के दे देबी हमें? अरे हम दुई एक दिन में सी देबे। हाँ। ए, बजुई कितना लेबू? फुल लेबू, हाफ लेबू? फुल। तो हाँ, बूढ़ा। और यही लंबैया ही? शॉर्ट रहे, शॉर्ट। शॉर्ट? हाँ, छोट रहे ना, हवा पानी लागत रहे। अरे बूढ़ा, तुहूँ जवान बनत हो। वाह, हाँ, बूढ़ा है ठीक बाटे। तो कपड़वा भेज दो, जानो, पहले हम बूढ़ा ऐसन देखत बाटी जे पहले नाप देत है ना, कपड़ा बाद में देत है। हाँ, पतोहिया का करबी जानत ही, अब कटाई बिनिए के समय आइ, काटई बान्हई दावई के फिर बात सही कहा था। लेकिन भेजवाए दू जानो। कपड़ा हम भेजवाए दे, दुइये दिन में सिल दे। का हो? यहाँ का करत हऊ? अरे हे नाप ले आए रहे हो। अरे भौजी, तू यहाँ नाप लेत हऊ, भैया वहाँ कुछ और लेत है। आई हो माई, अरे बापा रे। हे भैया, तू सब अपने आँखी देखा, हाँ? अपने आँखी देखे, बम्बइया भौजी के लिए घरे में भीतर आन है रो। आई हो माई, अब तो हमार जिंदगी भाई बर्बाद। वो बाटे ने, हाँ? अब वहीं देख के उता है ही है। अच्छा, चला, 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 आज हम उनका मुँह है कूचब, चाहे जौन हो जाए, मुँह है कूचब। ऐसा ना बूढ़ा, हाँ? तू घर दुआर देखा करा, हम आवत है ना। चला। अरे बुढ़ऊ, कमवा के हाँ, कमवा हम कर, तू चला, आवत है, आवत है, चला, जल्दी करा, जल्दी, तू कर, काम करा, काम करा। अब मजा आई, ई बारे बहुत तरीके मजा नहीं चली निकल के। आ बच्ची, आओ, आओ। अरे बाप रे। हे, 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 होता। हे, दरवाजा खोल रे। हे, हे मटकी, अरे हे मरठनिया, खोल रे, खोल, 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 खोल। क्या हुआ छोटकी? क्या हुआ छोटकी के माई, तू पहले हटा। का भइल? ये, ये का? अरे, अरे मोर भाई, अरे, अरे बापा रे। चला, चला, का करे के बाद सारा मुंह तोपत है। हार्ट अटैक ना आ जाए हमरे। मुंह खोल। आय भाई। अरे, अरे। आय, अरे मोर भाई, सीनवा फाड़ के का। आय राम जी, हार्ट अटैक ना आ जाए हमरे। आय, अरे मोर भाई। आय भाई हो, अरे बापा रे। आय, अरे मोरे माई। आय। का बा रे? अरे ये कुत्ता का भा? का चाहत हा, हाँ? तू का चाहत हा? का कहे रहा? तू का कहे रहा? का कहे रहा? हाँ? अरे, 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 का बोले रहा? अरे। उ मरेठनिया के हम ना जानित, उ बम्बइया भौजी के हम ना जानती। यहाँ का होता? हाँ? यहाँ का होता? एकदम पागल, पागल है का रे? हम पागल ना, एकदम पागल हो चुकी है। एकदम बुद्धि तोरा पैसा के ना मिल कर जो ना कोई बल्ब फ्यूज हो गया, इनके लाइन बिगड़ गई। हाँ, वही, वही बल्ब फ्यूज, ऐसे, ऐसे में डालत रहा कनेक्शन। हाँ? हे कनेक्शन डालत रहा। हे देखो, हाँ। उल्टा सीधा मत बोलो, ठीक है? काहे? काहे? हम अपने भतारे के बोलते, तोहे काहे मरचा लागत? राखे हो तबे का? अरे, रखी, रखी नहीं हूँ, ठीक है? सामने नहीं, बिना रखे अंदर वो लियान चली जात रहू हो। हाँ, तो वो लाइन बनाने आए थे, मैं तुम्हारे भतार को फंसाई नहीं हूँ। तो वही यूं डलाई सकत रहा, अंदरवा जरूरी ना रहा। हाँ, तो बोर्ड अंदर है। अरे, जा तू चरित्रहीन, आ, भतार ना, ना, सही। पागल का नहीं क्या? ए! बल्ब, एनकर बल्ब लगाओ यार, एनकर लाइन बिगड़ी रही है। तो हम देखा दे कितना बल्ब लगाओ यार, तब हम कहीं, कहीं रहती, हमरे में बल्ब नहीं लागत, आज बल्ब तो हमार पहले से ढील हो चुका बाटे। उ बल्ब खतम होइ गया बा। तोहार जेतना जवानी बा ना, कुल जहाँ निचोड़ात, हम जानत हई तोहार जवनिया कहाँ जात। कुल पानी जब यहाँ झर जात त हमरे का करे? हाँ? और तू हो, तू अपने भतारे के मुंबई भेज दू, दूसरे के भतार पटावत हो, शर्म नहीं आवत का हे तोहरे? छोटकी, हे, हाँ? देखो, थोड़ा तमीज से बोला करो, ठीक है? कवन तमीज? तुम्हारे भतार को फंसाने लायक है ही क्या? अच्छा। अरे, तुम्हारे भतार को संभाल के रखो, वो आए थे, नहीं। कुत्ते के जैसा दुम हिलाते हैं मेरे पीछे। कुत्ता हमरे आदमी कहे जिन, जाने तै कुतिया है, तै कालम से पूछी ला, लुकलुकात रहे हमरे दुआरी, समझे? हमरे आदमी आज के बाद अगर कुत्ता कहे ना, तो हम बाहर खबर लेबे, जाने कि अरे नहीं? जा छोटकी जा, कब मैं तुम्हारे घर आती ही हूँ, तुम्हारा भतार मेरे घर आते कुत्ते के साथ दुम हिलाते रहते। हाँ, तो का करबे तू लाइनिया दू का? मुझे प्यार आ जाता है, इसलिए। तबै मुंबई से कुकुरे के फंसाए के लियाऊ, ओकर लूटू चूसू, और कहू जा तू कमा, और यहाँ कुल आदमी के फंसावत हो। अपना जुबान संभाल के, ठीक है? अच्छा। झगड़ा कर बिना मतलब, ऐसे जैसे समझे अब फालतू हो तोहका तो हम घरे बताई जाना। अब तोहार घरे हम तोहार जवानी ना निचोड़े, कहा का। चला, तू अब घरे चला। अपना भतार संभाल नहीं पाती, आती है दूसरे के ऊपर इल्जाम लगाने। कुकुर नहीं तो रौछियात रही हमरे भतार, तोहका तो हम बाद में देखबे। अरे, अपने भतार को अघा नहीं पाते तभी आते हैं। जाओ, जाओ। तू अघावत हऊ, तू अघावत हऊ, केतना बड़ा मार भई के बाटू, हाँ? तू अघावत हऊ, चिल्लाए मजबूर मत हो, पूरे गौवा में इतना बेइज्जती कराऊ, इतना बेइज्जती, तोहका गाँव से निष्कासित करवाऊ। हाँ, जाओ, जाओ, जो करना है, जो करना है, उखाड़ लेना, जाओ। ए, उंगरियाया जिन, अब तोहार उंगरियाऊ। बात सुन तो, अब तोहार उंगरियाऊ, हम बताई। चल, आवा, आवा तू। इधर क्या ड्रामा देखने के लिए खड़े? जाइए। मजा आ रहा ड्रामा जो देखना था, हम तो देख लिए। अरे, तुम लोग क्या समझ के रखे हो यार? जाओ, निकलो यहाँ से। हाँ, काम हो गया, चला हो, चला, काम हो गया। हाथी पतैया। क्या कक्का? पलकवा में कचरा वचरा जमा रहा का? देखिए कक्का, आप भी सीधा सीधा चले जाइए, मेरे घर से जाइए। अगर बल्ब फल्ब फ्यूज व्यूज हो, बता, अब हम आई बनावे लागब। मान लो अगर नहीं, हम हमारे कुल एक्सपर्ट है, जाने, तुरंत आई। हाँ, ठीक, ठीक। अरे, वो अपने आप को समझ के क्या रखी है? मेरे पति को बोल देंगे। हाँ, हाँ, जाओ, जो बोलना है बोल देना। थोड़ी ना प्रूफ है तुम्हारे पास कि भतार तुम्हारे अंदर जाके क्या करे थे, क्या नहीं। प्रूफ होगा तभी आना। मैं यही बोल दूंगी मेरे भतार को कि अरे, उसके पास में ब्लाउज नहीं सिलने दी, इसीलिए गुस्से में ये वो अंडवन बोल रहे। जो उखाड़ना है उखाड़ लेना, देख लूंगी मैं भी।